रामदेव बाबू, इतना मेहनत मेहनत करत करत हमार कमर टूट गए। और हम तो कही चली खेतवा में होई गए होई गजरिया, अबहिन तनी महंगान है, और चली दो तीन बोरा तूर ली, काट ली, उखाड़ ली, और ले चली बजरिया में बेच लाई। और यहाँ देखे था दादा, डिलवा तो हरियर हरियर खूब है, लेकिन अबहिन गजरिया मोटाने नहीं है बाबू लोग। का करी, ये दुइये गोबर कहीं निकरा, ये हथवा में तनी भर है। जैसन सोचो वैसन होत नहीं। भगवानो हमसे पता नहीं काहे नाराज है हमसे दादा। दुनियावा टेढ़ है, भगवानो हमरे से टेढ़ है बाटे। और जवन सोचा तवन नहीं होल। और जैसे हम सोचिला वैसे भगवानो अगाही अगाही सोच के धरे रहना। और सोचे रहे अब की गाजर बेच के तो भर नथिया झुमकिया गढ़ाई लेवा, लगन में इतना लगन है कि और न्योता करत करत वह एक ठू अब काने में न हमरे है, नकुना में बाली है। हम का बताई, हम सोचे रहे गाजर बैठा कसो हम बेच के और एक ठो दुई ठो दुई तल्ला ले ले झाला, एक ठो ले ले नथुनी तब पत्ती हवा। लेकिन का भगवान, तू हमसे खूब नाराज हो। ललका दखिनहा तो देखे हमें जरते हैं दादा, बनवारी दहिजरू पूते अलगे हुआ पी पी पड़ा रहा था। लेकिन हम का बताई भगवान, कुल तोहरे गलतियाँ ना है भगवान, हमरो है। ललका दखिनहा गोभी बेच बेच ससुर दुई दुई तल्लावा झुमका गढ़ाए लिहे। हमारा सो गोभिये दहिजरा पूता पता नहीं काहे रोगिया आई गे। जो गोभिया रोगिया आई गे तो ठीक है, गजरिया देखे दादा, गजरियो न मोटात है। और हम का बताई, हमार सोचल का तो पूरा होते नहीं है। उनका दोनों जनी बाटे तो पहिन पहिन खा हमें देख देख जा रही, हमें देख देख पहिने नहीं। कि अब हम पहिने तो बड़की दीदी देख के हमें जरी है। और का करे हम, और जेकरे है तो पहिनबे करी, हमरे ना है तो का। लेकिन ना सो बाबू लोग, हम गाजर बेच के झुमका ले लेब। और तोहरे लोग भैया लोग, अगर जो भी हमार चैनल सब्सक्राइब ना करे हुए तो चैनल सब्सक्राइब कर देहु, ठीक है? तब हम झुमका लेबे। अब परसलिया गए सोनार के दुकनिया पे, कहन एक ठो पाउजेब ले ली पायल। और जैसे पहुँचन दादा, तैसे पाउजेब हम देखते नीक लागा। और जैसे कहन ला एके तो वजन वजन कराए पैसा जाने, तैसे बनवरिया कोनो लहाए दे, पता नहीं ललकी लहाए दे, वो दखिनहिया लहाए दे, तैसे दहिजरा पूत जाए हमरे पीछे में पहुँचा, कहा था का करबे पायल, और गोभी गोड़े खा, गाजर भौड़े खा, और दुनिया भर काम करे तो काम करे वाला, तो तोरे लोग बाबू काम करे वाला मेहरारू, झुमका चम नहीं पहिने लेन, पायल नहीं पहिरे लेन। घबराओ ना दहिजरू पूत, 4 बीघा गाजर बोए हैं हमसे बनवारी तो, हम के बेच बेच तुम्हें देब ना पैसा, 1 रुपया ना देबे हम। अब का भा हो बड़की जीजी, आ तू खा भी दादा बजे, गजरिया, और जब बजरिया छूटी जाई दादा, लेट हो जाई तो हमरे जाई का करबे? हमरे वही चिल्लाब तब ले लो गाजर ले लो, जब बजारी में मनइये नहीं रहे तो गाजर के खरीदी? अरे उखार भा हुआ तो चलो अब घरा में धोवे हुए खा बहिनी, अब बजरिया जाए लेट हो जाई तो के खरीदी? जो हमरे के बजरिया मनइये नहीं रहे तो हमरे कैसे बेचब, आय? का करी बहिनी, हम अकेले हन, अब कल्हिया दहिजरा पूत बनवरिया पी के आ, तनी भर बोल दिहन, ओके तनी घेरे हम मार पीट के शुद्ध कर दिहन। ओके झगड़ा करे होके भी ना, हम जगाई थन, हुरियाई थन कि चल गजरिया उखाड़े खा, उखाड़े खा, लई चले खा बेचे। दहिजरा पूत उठत है नहीं तो का करी बहिनी, अब कुल हम ही जब करे खाए। और कल 2 दिन से हम खाना नहीं खाए हन, ललका हमरे सख्त नहीं लागत है बहिनी, हम का करी? राम दे बड़की जीजी, अगर जो तोहरे दर पे के हो तो दूसर मेहरारू के छोड़ के भाग जाते, इतना काम करत है दादा, मर्द इतना पियक्कड़ का बताई। का करी बड़की, अच्छा चलो बड़की जीजी, नाई खाए तो का बा, अब बेच लिया जाई वहीं, और चना जिलेबी खाए के, और तब आवल जाई अस्ती ले, ओकरे बाद में फिर खाना वाना दोपहरिया बनावे के, का करे खाए, गजरी पानी नहीं चलावे खाए। ठीक है हो बाबू लोग, हमरे जाए खाना गाजर बेचे, गाजर बेच के हमरे चना जिलेबी खा ले दादा, वैसे हमरे 2 दिन से खाना है, पेट में सतना है ज्यादा, बोले भरे के ज्यादा बाबू दम नहीं लागत है। और जाए थे हमरे गाजर बेचे, चना जिलेबी खा, तब आए घरे दोपहरिया खाना बना के खावा ले। अगर जो तोहरे लोग चैनल सब्सक्राइब ना करे हो तो चैनल सब्सक्राइब कर दियो और बेल आइकन में जरूर दबा दियो। ठीक है भैया लोग, वीडियो पसंद आई तो वीडियो का लाइक करे बिना जाए ना। ठीक है भैया लोग।